माई लोग ना दुपहरिया में भतार लइ ले सोई हाथ गइन, सोई हाथ गइन, मार लाइन लगाई छिटकाई बहाई देत बाटिन। कौनो नाक बहाता, कौनो गांड चालू बा, दिन रात हगत मूतत कुल परेशान हन। बतावा, हम आज एक साल से लगातार इहै चूल, इहै चूल, सैती माजी, बनाई खियाई, सास ससुर, नात बात, गाँव देश केहू आई जाए, सबका हमहीं के जोगवे के परत है। अउ ये सब सज लेइहैं, चोच लाल कइ लेइहैं, मरकहवा काजल लगाइ लेइहैं, अउ दिन रात दुल्हा चिपकी रहिहैं। परदेस से आइ जइहैं त अरे भगवान रे, एक्कौ दाईं शीशा से हटबे न करिहैं, कहीं कजरन टेढ़ भई होय, ओठवन न लाल होय, एक्कौ दाईं कुछ छुटइ नाहीं पावत। भर मांग सेनुर पहिन के दिन रात चिपकी रहिहैं। अबे सब जने के दू दू तीन तीन ठो होइ गए हैं, लेकिन अबे और होवावे बिना चिपकाए रहत जात हैं। इनसे सबसे ना एकदम मार जान उबियाई गे बाटे। बनवत खियावत थक जात है। बूढ़ा कहीं समाज जोगवा, समाज जोगवा। एक भौजाई बाटे हमार, नैहरे महतारी मर गई, भौजाई ब्याह, ए हथियौ भैंसियौ ने कभौ इन्हें कहीं फोन कइके रची नंदिया ना पूछ ले, वादा कइके बलाई ले कि उबियाई गई होइहैं, उन्हों सब लड़की हैं, अपना नैहरे रोज सजी रहिहैं, लड़कियन उनकर सियान होइ गए हन, हमार सबको कौन जरूरत बाटे? अब तो तोन ओन फुलावे के नाई बे, सौरी में तब बैठबे न करिहैं, अब तो पढ़े लिखे वाला होइ गए हन। चल थई ने बहिनिया के लगे अपने फोन लगाई थे, फोन लगाई के अउ बहिनिया के लियाई के तब नैहरे जाबे ना। अगर बहिनिया के ना लियाई के जाब, अकेले जाब, कता लग मुँह टेढ़ कइ के हर हर सोई रहे, बोलबे न करे। अउ बहिनिया के जब लियाई के जाब, दुनू बहिन बहिन रहब, अपन बोल बतियाई लेबे। अब ना नैहरे एक आध महीने बिने हम जाबे, तब इनके सब समझ में आए, कैसन चूल्हा होत है, कैसन रसोइया संभार जात है। अब ये सब मामी लोग न दिन रात खाई खाई सोई रहिहैं, थरिया भर भर ले ले अपने कोठरी में ओलियाए जइहैं, थरिया भर भर उ लेके भगाई करिहैं, जैसे लागे बियाहे गौने में परोसा बनाए के धरा बाटे, आई हैं चढ़ी हाड़ी लेके भागत जाती। अब हम चलब नैहरे, अब चलब नैहरे, नहीं सकता पता लागे। आज के बाद चूल्हा अब यहीं नहीं सही के। चली अपने बहिनिया के लगे रची फोन लगाई देइत, कैसो कैसो पैसा जुटे फुटे के एक मोबाइल ले लिहे बाटी। फोन लगाई था आज अपने बहिनिया के, त माई मर गई का बहिनी थोड़ी न मर गई है। हेलो बहिनी। हाँ बहिनी, कैसे आज हमार याद किए बहिनी? पा लागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। एक हफ्ता से बहिनी मौका नाय पावत रहे, नाय लगाए पावत रहे फोन, मारे काम के बा। हे बहिनी, एक ही मार बात सुन। हाँ, हाँ बहिनी, काव, काव, कहत हई? माई त मर गे बहिनी, तू त जियत हऊ। हाँ, हाँ, हाँ। हमार दर्द जरूर समझबू। जवन हमार मोटकी जेठनियन आई बाटे। हाँ, हाँ। अरे मोटकी हथिया भैंसिया जवन बा, हाँ, समझत है। पहलवनवा जवन बनी बा। समझत है, समझत है। और जवन मरतकहिया चिमरखी जवन मिर्गिया आवत, मिर्गिया हिया जवन बा कइने से। हाँ, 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 बतिया का? अरे दुनू, दुनू ऊ पटियाइती, ऊ पटियाइती, ऐसा मत करत हईन बहिनी ने। हम्मे बिचवन धई के रगड़ देत हईन, हमार हालत खराब होइ जात। बहिनी हमार साथ दे देत त बहुत ही नीक रहा। अरे का कहत हऊ, कहत? ए नदी गड़ू और आफत के यहाँ देखा, बड़कू जानत हन, यहीं बैठी बा तबो। देखा हमार जेठौतो बड़ी रिगी करत है। हाँ। हाँ, बाहरे है चूल्हा सइतत है, और नदी गड़ू बाहरे के रसोइया बनवाए हन, चढ़ा चला आवत हन। कहा, गैन, गैन। अच्छा, जाए। कहत रहे बहिनी ने, हाँ, हाँ, हाँ। दुनू जनी आवा चली नैहरे। कब चलत हऊ बहिनी? बन्नई, बन्नई हन ताना मारत हईन। एक भाई बा पूछत नाई बा, उहउ मर गया बा, जिंदा ही नाई पूछ जात हऊ। बहिनी, चला हम तू नैहरे। चला बहिनी, कब चलत हऊ? हमारा जियरा उबियान बा। आज संझई चलब, हमार खाना बनवत बनवत उबियाई गे बहिनी, चला। चला बहिनी, चला। तब तो ठीक बाटे, कहाँ मिलबू? चला हुई चकरोटे, तू अपने आऊ, हम अपने चकरोटे से आवत हई। ठीक है, ठीक है। अच्छा भग बाबू, इतना निक काम केहे हैं, दुनू जनी के पोस्ट एक्कै है, जना दुई गाँव कई देहे हैं। सही कहत हऊ बहिनी। रखत हई, हम आवत हई। ठीक है, हम तैयार हो। बहिनिया कहे रही चकरोटे पे मिलब, हम तो आए कब से खड़ी हई, लेकिन हमरे बहिनी के भाई पता ही नाहीं चलत बा, का जनी का करत हईन हियाँ। हे आए त गईन। बहिनी। बहिनी, बतावा, कैसे रहू तू? कैसे है? अब तोसे बतियाने है। ये देवरानी जेठानी से बहुत परेशान है, आशीर्वाद दे। खुश रहा, खुश और रहा। चला, दोनों जनी झरझरान निकल चले। हाँ। ना टेम्पो उम्पो साधन मिले ना, एक ही बस आवत है। सुन, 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 हमहू बन्ने तंग आए रहे ना, हमार पतोहिया कहीं इनके नैहरे के बटबे न किया, इनकर नैहरवा ही जर गया बा। तोहार पतोहिया पढ़े लिखी है ना? पढ़ी लिखी है, इनका गोबर है, के थोक बुद्धि ना आवे, खाली टांग फैलाए के सोई ही, और ताना मेहना मारे ढेर जानत हिन, काम धंधा करे नाय। उ तोहार गलती नाय है, तोहरे बेटउवन के गलती है। मुड़वा बैठाए हैं तो बैठी हैं। चल बहिनी, चल, घाम भ जात बा, जल तड़का निकर चल, पहुँच जाई जल्दी। चला, बसिया आवत होए। चल बहिनी, जल्दी जल्दी चल, हम तो बहुत परेशान हो गए। टेम्पुए पंचर ना भा होते, तब तक हम तो कब्बे पहुँच गई होई। कैसन इतना बड़ा बैग वैग लेके चलत हऊ रनिया? अरे बिदाई उदाई न पाइब, जौन चठलुआ लहंगा धरे है, पहिनब जाए दिन रहबै। और गाँव देश के दीदी बहिनी है, बारात बारात केहू के परा होत, पहिन बारात उरात पहुँचाइब। आवे लागत का, ऐसे ही आइब का, दू चार बैग और लेके आइब। सही कहत है, हम तो देखत हऊ बहिनी, ये बड़का महुआ गिर गई का? हाँ रे, ये टेढ़ू बाबू बैठ के गजब काटत रहने आम। हाँ, हम तो ना लुगा धोती कुछ लेहे है। चल भैंसिया भौजइया के पहिर लेबै। हाँ, चला, देना न दे, चोराइ लेवा जाए। बहिनी। पहुँच गए बहिनी। हे बहिनी, पहुँच गऊ, सुना हमार बतिया। हाँ, हाँ। हम पहुँचते मान हमरे देवरनिये जेठनिये शिकायतिये भौजइये जिन बतियाओ, तोहसे भले बताए देहे है। पागल हऊ का? ये हमार बुढ़ाई आई गई, ये शिकायतिये अपने घरे दुआरे करे के बा, जवन भौजाई है ना तो वही भौजाई ताना उन्हन मारत हिन, यहीं आई भौजइये देवरनिये जेठनिये के मारे। बाबू एक जगह बियाह करत रहन, अकेले लड़किया रहा, अगर वहीं कई दे होते न, तो सही रहा यार, नैहरे के मुँह न ताके के होते, लेकिन ले येन हमका देवरानी जेठानी के छाया में कई देहन, वहीं लपेट के मार नावत अरे बहिनी, जाए दे तू, देवरानी तू तो बुढ़ाई गया, कहबे करबू, जाए दे तू। अब हमार नई नई उमर बा, उन्हन हमें बहुत दिन रह हमरे तो ना देवरान जेठान है, देवरानी जेठानी से बढ़ के पतोह बाटिन है, पतोहिए देखत हऊ। अरे भाई ने भौजाई के पूछतई ना, उन्होंने देवरानी जेठानी ले बढ़ के। मलिकाना छोड़ू जिन, हाथे मुट्ठी रुपया पैसा धरे रहू, जौने तोहे उन्हन सेटाई। इतने बा बहिनी, हमार बेटउए निक हैं। हाँ। मेहरारुए भले ना निक हैं, आवा। तब का सो आए रहत निक है बता। मलकिन, का हो? बिया फटाफट निकारता। करे? कहो, हाउ के आए बा? चिन्हत ना है का तै? मंगतीन हइन का, उ कुल आवत है? अरे मंगतीन ना है रे, बहिनिया आवत है। उन्हें मने करे रहे, का जनी का पहुँच ही आवत जात ही। कहे रहे जी ना आओ। अरे कहीं का भरे, हमार बहिन है ना आवत है, कौन दिक्कत? चलो फट से, ये बिया सिया छोड़, चल पानी सानी पिया उन्हें लोग के। जा, पानी वानी दे ना, दिगाड़ू हम ना देवे जा। नौटंकी जिन करा, चल पानी सानी दे ना, अभी रान पड़ोसी देखे त का कहे, एक बहिन आई जो उन्होंने पनियो ना पूछे। का जानी का लइके आए हैं, हम यहाँ नहीं लइके आए। हाँ, चल फट से, ये कुल छोड़, पहले चल पानी सानी दे। चल भाई, जल्दी से आओ। चल हम आवत है, चला। ना दिगाड़ू नहीं तो, आनन पानी दिवावा। करे बहिनिया। मिठाइया त ना आइलू हो, भैया भौजी के लखत हऊ कब आवे, दुई लोटा पानी बतासा खाए के मारी। चुप रहो रे, ना ले मिठाइया त आए त है ही नहीं, मंगाए लेबै। लेकिन उन्होंने कैसन पाथर पानी पड़ गया का? भैया त है आवत, भौजइया तब का जानी कहाँ बाटे। हे बहिनी सुन, जब भौजी आवे तब कह दू सबेरे चलब, ताकि ने बिदैया के तेवरवा केहे रहाए। सही कहत हऊ। चलू भले न, लेकिन कहे रहू बराबर। हाँ, हाँ, तू पुरनिया हो, तू कहबू न, तोहे सोचिहे जल्दी बा। ठीक है, ठीक है। आइए। पहरन तो आज बैठी है, देखात ना रहा, का ना आई पावत और रात। बहिनी बताओ, ठीक बाटी ने? हाँ, हाँ भैया, हमने ठीक है। तू बैठ भौजी, कैसन तोरे पाथर पानी पड़ गया का? ना, ना, देख लिहिन, दबाई गई। का चली आवत गऊ? अरे, आजकल करे का बाटे, बैठौकी बटबै की है। अबै जब पानी बरसे आषाढ़, तब धान सान लागे और जरई फरई परे। अबै कवन काम बाटे? हम कहे तनकी चली भौजैया से मिल लेई, तनकी घूम टहर के देख लेई। हम जानत रहे ना भैया भौजी ककरी बोए हैं। हाँ। तनके चली फूट खाए के मजा ले लेई। उहे तब। चला, चला, चली आओ, बढ़िया करे हो, कोनो दिक्कत ना बा, आया, दू चार दिन रहत जाओ, ओकरे बाद दू चार दिन ना भैया, हम तो रहबे बहिनी, सबेरे जमइया बा। सबेरे जाब हम। ये सब लड़किया ठीक हैं? हाँ, ठीक हैं, ठीक हैं। लड़के बच्चा कुल ठीक हैं। एक ही अब अपने फुआ की हैं, एक ही अपने बाप साथ नदी गड़ा बम्बई चला गए। एक तो हमरे लगे बाटे ना, एन तो पतोह बेटवाली हैं, जानता ही हो, नाती नतेरुआ कुल सरत हन पाका पिड़की से। तब बहिनी हम आवत रहे ना, पोतवा हमार पिछियाए रहा, "दादी हमहू चलब, दादी हमहू चलब।" चुप रह तू, पोतवा पोतवा बखान कर, अपना वहीं चार हाथ पगाव लेते हैं। भौजी जानतू न, इनकर आदत बड़ी खराब बा, बुढ़ाइ गई, पहिले लड़के घेर्राए आवत रहिन, जब हमार बियाह गवन नाई भरा, अब पोती पोता नतनी घेर्राए आवत हिन। ओ तो हम फोन से मना कइ दे, लिया जिनी आओ, और छपटियाते बहुते। अच्छा, बहिनी तोर बच्चेपन के आदत हौ रे, चर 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 पर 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 करे के। मोहे से ना निकरा लोक लिहू। हम जानत रहे। हम जानत हई ने, तोहार ध्यान होई पोता नतनी में अटका बाटे। काहे के ना लिया, ये जानत हूँ लिया ते आई होई। जानत रहे भौजइये कुछ लीचड़ परत है बनवे खियावे में। एक दाईं खियाए कैसे करे बात नावे ले ही पटपटाए हमार पोता, दु चार दिन रहवइया रहब, एक्कौ घंटा न रह जाए। बड़ी खराब हऊ, भौजी मुँह पे कह देत हऊ। तो का भा, भौजी वैसे ही बा बच्चेपन से। मलकिनी, जो पानी लेके आवता भाई। तोहर से घर में बनाए खातू कहाँ जवन खाए खोए। ला, पाथर पानी परा ना, अब हमें सबके देखिन तनकर कुल झुराई गया, अब हम सब बनाई तब खाई। वही बनवत बनवत यह देखा खट्ठा पर गया बा, आटा सानत सानत भौजी इहूँ बनवावे के चक्कर परी हैं। अरे का भाई, जैसे उहाँ बनावत रहो वैसे इहूँ बनाई लेबू। अरे यही ने बने ओने पाए, बात बताई साहब, निक निक दाल भेवा, फरा खाबे, दाल के बोन्ना खाबे, बढ़िया बढ़िया कुल आइटम बनवा। हमें सबके देखे पाथर पानी ना पड़े। माई बाबू जौन बनाई बिगाड़ देहेन, बिल्डिंग राज करत हऊ ना, हमें सबके तो एक लोटा पानी दे देबू, एक ही रोटी दे देबू, खाई के अपने घरे चली जाब, सारी राज रियासत तू ले बाबू के साथे बहनियो ईंटे पथावत रही। हाँ, त तू इतनी बेरा बेलसत हऊ, त कम से कम हमने जब पहुँची त इज्जत भाव कई देवा करे, दुई दिन चार दिन जवन रहे। से देख ना जात बला। पियास बहुत तेज लाग बा बहिनी। अरे ए, जाई पनिया उनिया लिए पानी ले आवत है। जा तो पनिया लेके उतर, अब हमार नलका मिठाइया के जान लखत होय। नलका बताओ। मिठाइया तो भुलवा गए, नलका बतावत हईन, जा पनिया नलका पी ले। जे भाईवा सुन दे का कहत हईन। पनिया तने लेके अइबी? नलका बा, यहीं दरिया पी लेंगे, का होई गए, उनकर घर दुआर बा, अपन पी ले वहीं जाके। अब गुजारा ना आए बे। हाँ। चल अच्छा ठीक बा, हम जल्दी पानी लेके आवत है। नदी गाड़ू मेहर बसा है, अब हाय मेहरी कहे परा है। आओ जब से बहकाइल हो पूज लेहे बाटू। भाई के हमरे कहत हो जा तू लेके आवा। का हम पूज लेहे है? तब का आए है भाई को शिकायत देत हो, अपनो बैठी हो और का चली जाबू, टाका टूट जाए, का ऑपरेशन कराए हो? तोहार घर दुआर बा, जाए पानी पी ला, का देखे ना हो, देखे ताके हमार घर दुआर है, अब तू चली जा नैहरे तब। हाँ, हाँ, जा। चली जा। नैहरे चली जा। जा, हमने आई गई, हमन घरे दुआर है। हाँ। करब खाब, जई दिन रहब, तई दिन जा, अपन तोहू नैहर देखा। ओ देखा, कुल राज रियासत बेलसत खाइनिया, बहुत हमने के एक लोटा पानी दे दिया, मन नलका बतावत है। लूह लागत बा, चली घरे न त। चला, चला, आओ चली। चल बहिनिया, हाँ ना खड़ो ने, उनकर दादा बन्ने बीमार हैं, चलती तनकी मिल ले। हाँ, दादा बेराम हन, मिल ले। पानी हमें सबका अपने लेके परा, जहाँ के है सुठिस ना है सोझे। अरे नरभोख हउए, पानी दे। और तू आई हऊ ना, अब गाँव भर घूमबू, अपने घूमबे करबू, हमहू के लिया घूमबू। चला टेढ़ू बाबू के देखिया, पालिश मारे हैं, हाँ उनकर बिटिया भाग गई, हाँ उ होई के, हाँ उ होई के, उनकर माई बेराम है, उनकर बेटवा के केतना जने बियाह भब, केतना जने ना, तू आई हऊ अब ना, इहे भी लिखे पढ़ी करबू। अरे बहिनी, नैहर है जिंदगी भरे के, सब हमार सब कहा हुए, हमें सब लखत है। चला देखा। चली गई बिटिया, औ यहाँ गाँव देश भुलाई गई, आए के बाद सबकर इच्छा कहा अब चलबू नहीं कराबू, केकर नया घर बनाबा, केकर पुरान घर बनाबा, केकर पेटवा पतोई लायक हन, केकर नालायक हन, तू तो अपना ता जाबे करबू, हम घेर रह जाबू। तनकी बोलाए दे तू ना, दाना पानी ना और देखा, फिर जोन हरी खेते में चली गई। बोलाओ, बोलाओ। हरदम ओकर जान खेतवा में रहत है। हे रे, हे दुल्हनिया, भौजी, यहाँ सुनता। काहे बोलावत जात हो? एक दाईं एक बात पानी दाना ना पूछो। तोहार जीरा रानी हरदम वही खेतवे में रहत है क्या? का करी, खेतवा में काम बा त जाम ना खेतवा। लीलगहवन तोहार जीजा हन का हरदम हाँके पहुँची रहत हो? खेतवा में ना जा, हमारे बिलाई के तोहन से पहुँचाई देबू? क्यों के पहुँचावत का? अरे हमने जात हई हवन, देखत हऊ है टेढ़ू के पालिश मारे, देखे ताके आई, तनकी मिली जुली आई। अउ तनकी दाल ओल भे के निक बरा उरा बनाई दू, तनकी बन्ना ओन्ना बनाई दू। तनके सबेरे में बनाऊ, माछी मासक दिन है, खाए पी ले जाब सबेरे। अउ आई है तब से ना, पहुँचे के बाद भूख लाग रही है। तनके पेड़वा में शाम तोड़वाई चट दलिए माम नाई दुहू। हाँ बहनी, जात देखता है। मुँह बोलत ना, सोझ ना है वो कर मुँह। इनसे माई आए हैं, बैठ के खाए, निक निक खाए आए हैं। अब इनसे हम खिया के अगवाई दी थे। आवा खात जाए, बस चुलिया के ये नहीं बारब। एके पतोह बा के थुम नाई बाटे है, पर हन खटिया पे गन्हाई जइहीं, जना मेहरारू बाटे तनकी उठाई बैठाई देत बाटे। भगवान ई दुख हम जानत रहे, हम जानत रहे, अगर बहिनी चले केहू के देखे, भेंट घाट करे अपने घरे, सोचे रहे, इहे तो गुड़ा गणित लगाइबो, केकर बिटिया ठीक बा, केकर पतोह नाय ठीक बा, केकर बुढ़वा टूटा बा, बुढ़िया टूटी बा, इन्हें आए है भौजी किहे, भैया किहे, अपने विपत में अपन दिमाग लगाए, तो आई है, हे, हे, हे करत है ना बा। चल रे, तै तो नान है, नंगी नहीं करत है। आओ बहनी, आओ बैठ। अरे, थक गए रे, तनी दूर जात जात, आवत आवत। बहनी, हाँ? तो बूढ़ पुरानिया, इहे कुल पंथ के आऊ है। सुन, देखू है, उनकर बिटिया भाग गए सेखू के। हाँ बहिनी, इतना दिन के बाद हमने आए, ईसन नाय कभौ भा रहा हमरे सबके राज में। नई नई बिटिया, नई नई गीत। उहउ अन्य बिरादर साथ। अन्य बिरादर के साथ। बिटिया एकदम मारे नहीं आवे। बलावा भौजी, खाना लियावे, जाए दे। ए दुल्हनिया, खनवा लियाव रे। उनकर सहरातइ नाई बे। वो तो जैसे दबाई गए हैं। हाँ। हाँ, निकरही नाई जाती, आवत हैं। का हो भौजी, कुछ खाना वाना देबू? आ जात गा घूम के? हाँ, घूम के आई गे, खाना वाना देबू? तू तो एक दिन फोनो में नाय बताऊ, गाँव का हाल बाटे। देखा त उनकर बिटिया भाग गए, उनकर भैंस चार ठो राखे रहन, लाइन मार देस, मर गए बसंतू के। हे भौजी, जा तनिके ना टमाटर, प्याज, सलाद कुल काट के बढ़िया से लेके आवा, नींबू उब्बू हो रची लेते आओ। और सुना, पानी फ्रिजी वाला लेके आओ। हे बहन। चटकारे लेके आओ, खाना खाई ले। और निक नेउर तो बनायन होबू, हम सब पहरन के गई बाटी। आ जा, हमें बनवा तनकी साइकिल लियाओ, हमरे में तनकी टमाटर। हाँ, एने 10 कलछुल दाल और लेते आओ। अरे बहनी, हमरे दांतवा जान। जानत हऊ, माई मर गई, कमाई खाई। ये वो पानी देवहिन नाई चाहत बाटे, खाना मांगत हऊ बोन्ना साइगर। अरे त का करब, पेटवा घरा धइ थोरहूँ आए है। चला ले आए, ऐसन बात नाई बा, जैसे बतावत है, कह दे है। बड़ी बहिन है, रची माफ कइ देवा करा, गुस्सा जा। माफ है बा, छोट बहिन है, जौन बड़बड़ाई बोल देत है। जीजे पैसे वैसे देहन बहिनी? तो का चाहत हऊ? हम सोचे हमें कुछ देवी हवावत है। ला बहिनी, खा ले। ला बहिनी, देखा, आई गए। देखा, ये है भौजाई का खाना। बहिनी? ये भौजाई खाना है, तोहे दाल उल दे रही, रिपोर्ट बनाए रही, बड़ा बनाए रही, ला हलक। अच्छा, ई बतावा, कुकुर बिलियार है, हम सब मनई है, दिमाग बहुत खराब होता। सुना हे बहिनी। का माई बाबू मर गयन, कुछ लेहे गयन का? का करी, जब तोहरा भैया कुछ लेके अइहैं, घर में धरइहैं, तबे बनाई, कहाँ से बनाई? अच्छा, अच्छा, बिना भैया के लियाए तू हाथी अस बनी हउ खाए नहाए के। जब घर में कुछ हइये ना बा, का बनाई? हाँ, हमरे सब का है ना, पाथर पानी पड़ जाए, हम सब जानत रहे। हवा पी के ऐसन बनी बाटू, हमने के यहाँ एक चूल्ही अगिए नहीं आए, बारू सुखा रोटी पोए धई दू, प्याज काट के ला खा, पियजिए खाई खाई ऐसन बनी बाटू तू। जवन हमरे रहत है, तवन बना के खाई लेत है, और जवन दे दे, खाई ले चुप मार के, फालतू जिन बोला। ला बहिनी, फालतू बा, खा चुप मार के, भूख लाग, हम तो खाई लेत हई। अरे बहिनी, अच्छा, अच्छा, पानी लिया। करे भौजी, हम चार ठे देवरानी जेठानी भई, ऐसे हमें महीने खियाई देबी, हम तो गल के छोहाड़ा होइ जाबै। तो का करी, चार ठे देवरानी जेठानी में वही बना के खाए हो तू। हम तो सोचे रहे चलत हई नैहरे, भौजी हमार खाना त खाना दे, पिसुआ पीस के दे। और तू तो बहिनी पियाज और रोटी लियाई देत हऊ। नदी का ना लेके हम का करी हम? करे बहिनी, तै पियाज रोटी नाय छोड़त है। अगर भौजी तोका निक निक बना खियावे लागे, तै तो और न जाबे, पूरा खाना अकेले ही खाई जाबे। अरे बहिनी, कुछ कहा जिन, तै दूर रास्ता आए है, भूख के मारी जान निस्कत बा, जौने मिले उहे सही। खाई ले, पानी पी ले, दे तुम बहिनी पानी ले। जे ना आवाज देबू, तैये ना निकरिहे। अरे सोझे बैठ जा तू ना, का लजात हऊ? इहो जान ले, पानी नहीं पी लेत हई। सबेरे हमार विदाई कइ दू, हम चली जाबै। हे बहिनी। पेट भरत ना आइबे। ए रची लेट जाइए। चली जाओ। ए रची लेट जाइए, चले बिन के बिटिये पतोहिन, हमार जल्दी तेवर की हो, हम जल्दी जाबे, कहाँ से कमात देवरान जेठान है जान तू, के केहू केहू खाए नहीं आए। चला ठीक बा। अब बाजारे लिया चले खातिर बताऊ, चलब। ठीक है। तनी हमार सिंपल में खरीदू, इनकर तनकी चमक धमक। बहिनी, हाँ? लागत बा खूब हलक चलक से विदाई करे। कहत बा, चला ठीक बा, चला ठीक बा, थरिया और ये धरा, चला सोई जाए, तनी पंखवा टिपबुक जाए टीपी। हाँ, टीपा बहिनी, चला। रहा, हम टीप देत है, तोहार बुढ़ाई शरीर है। हाँ, हाँ, टीपा। चला सबेरे देखा, काउ काउ खरीदत, काउ काउ देत लेत है। अब तो संतोष मार के सोवा जाए, चला। अरे दे, कहत बा ना, चला ठीक बा, दे, वहर चला सोई ते। चला, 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 पंखा चलावा। ए भौजी, सोवत है, पंखवा चलाए दो, चला बहना, चलाए दे। माई कह रहे, मने करे रहे इनसे के कि जिन आवत जा। चली जाए नहीं यहाँ चूना लगावे, चूना लगावे आए हैं, कहत हैं विदाई अच्छे से कई दे। अब करब विदाई इनसे के, ताला मार देत है, चाबी चुराई दे, कह देबे मिलते ही ना बा। The next day. कहो बहिनी। का बहिनिया? संझा के त कहत रहू, सबेरवा जाब, सबेरवा जाब। उठ के दतुइन करत हऊ, जाए बिना भुलाई गयो। और सुना, तोहई जौन ओजन ओजन साड़ी दे, अगर सितारा उतारा वाली दे, त तू ले लहू। अगर अच्छी न्यू मॉडल सिंपल रहे, त हम ले लेबे। नाराज जिन हो। हाँ, करे हम ना सितारादार पहिरे ले आए। जैसे तू घरे के मलकिन जलकिन हऊ, कतौ नेवता फेवता कह देबू, तबो खा पी जाबू। अब जानत हऊ, हम नई नवेली है और देवरानी जेठानी के बीचे में है, तोहार पतोह एकदम ताना मारे चले, कहाँ से तोहार पतोह है। और दांजा रेसी के बात जानत हऊ, बलाऊ तू ने का खाए? ए भौजी, दुल्हनिया हियाँ आव रे। भौजी उन्हें कहथिन हाथी के। ए दुल्हनिया, भौजी, एक लोटा पानी लियाव त। बुढ़ाई दाएं तक भौजिए कहत हइन अबे तक। एक लोटा पानी दे। आउ हम जवइया है, बिदाई उदाई तैयारी किहे हो? खाना उना के चक्कर में जिन पड़ू हमरे सबके। तनिका साज बाज बढ़िया से, जौने ये जेकर आँख फूटी होए, उहू का आँख खुलि जाए, हाँ, उनकर बिटिया बहिन जात हैं। इतना मस्त बिदाई करा। तोहन साइक जाए क हो त जातू कहाँ? तोहन साइक हम हाथ गोड़ थोड़ो पकड़े है। अरे भौजी, बिदाई उदाई करबू, साड़ी, लुग्गा, कपड़ा, लाई, चाय, चबाना, लड्डू, जैसे अपने नैहरवा से तू फोर व्हीलरवा से आवत हू, बोलेरोवा से चढ़ के, वैसे रहती हमहू सबके बल बिदा करा। हाथ गोड़ तो नाय पकड़े हऊ, चला देखी काउ काउ तैयार किहे हऊ, तनकी बांध छान के तैयार करा, हमने चली निकरी। बहिनी, तोहन साइक जाए क हो त जा, हमरे पेटी के चबिये ना मिलत, का जन कहाँ गायब होई। अच्छा, अच्छा, बहुत नीक सीखे हऊ मुहावरा। आज तोहार पेटी के चबिये ना, अब सझवा देखे बामन दाई में बैठल गोटवत रहू, बेटा बस बत्ती बरवाए बरवाए, भाइयों के बुलाए रहू, का जानी कब तक टोरत रहू। इतनी जो तोहार चबिये ना मिलत। वह चबिये हेरत रहे, पइबे ना करे, का जानी कहाँ धई दे, बिसरिए है। चला, कौनो बात नाई बाटे, ताला हम सब तोड़ देत है, दूसर ताला ले लहू। कैसन ताला तोड़ देबू? ए, तलवा तोड़ दे, बजरिए दूसर मंगाए लू, बिदैया हम सब चली जाबे, लेट होए। आए हो ताला तोड़े, ताला ना तोड़े के बाटे। तोड़ के ताला, और हम सब जा, बात बताई साथ। जा तो हम सब जाए। अरे सर सामान उही में धरे हो, तलवा तोड़ के मन विदा कइ दे, अपन धीरे धीरे अपन दूसर नया मंगाए के लगाऊ। का वो में संचे है, उहे की ताला ना तोड़त हऊ। का सोचत हऊ भौजी, दा पलान। ताला तोड़े सोचत हऊ ना, तो मारा टंगिया टूट जाए दोनों जनी के। जा, जा, कायदे से जैसे आवत गा हो, वैसे चली जात जा। अरे मोरे बापा रे बापा। जब तू अब टंगिया ही तोड़बू ना, अब कतई न जाब। अब तक सोचत रहे जल्दी से चली जाए, अब तोहरे करेजा चढ़ के ही दाल दाल रहब हमने महीनन। और जब रंग से अपने पैसा लगाए के जाब का, लेकिन जाब बढ़िया से देखाई भतारे के, हाँ, नैहरे आई है, देरानी जेठानी करेजा चढ़ के जाबे। हाँ, जा। हाँ, अब जाब ना, महीनन रहब। चल बहनिया घरे में चलता। चल। माई बाबू मर गया तो एकर का मतलब है? हमार सबके हिस्सा हक कुल जर गया। नहीं साइक माई के हम खाना पानी पूछबे न करब, विदाई बहुत दूर के बात है। देखत हऊ दीदी। देख बहिनी। भौजी के बहुत ज्यादा मन बढ़ गए बा। खड़े। सरासर जवाब दे दिन, कहत हईन रहा चाहे जा, विदाई न करबे। ऐसे होत है नैहरे से मनई, ससुरे से वैसे ही आवत, लेकिन नैहरे से सज बज के जात है, ले देख जात है। और हमरे जमान लंका के दाइन बाटिन दुइ ठे हमरे देवरान जेठान, उन्हन त हमें बहुत ताना मारी। गइत रहू भभात के चली आओ, लुलहात के चली आओ, एक भाई भौजाई बा, चिथरा चीज नाई देस, एक ही लत्ता नाई देस। बावन बात उन्हन बोली हमार करेजत न, जब तक फिर नैहरे आन जा, तब तक करेजत छेद नहीं बोली बोल। अरे बहिनी, तोहरे देवरान जेठान बोली बोल नहीं ही, हमार दुइ ठे पतोई बाटिन, लखी कहीं हो देखा, अम्मा गाइन वैसे भभाते चली आवत हईन, न एक ठे लुगवो कौनो दिन, न मरा मीठा कौनो दिन। बतावा इनकर भौजाई ऐसन बा। बहनिया काम ना बने। हाँ, पक्का। हमहू सोचत है। सुना। हाँ। विदाई त लेके जाब, ऐसे जाब न, काहे से माई बाबू मर गए हैं, तो जगह जमीन नहीं लेके चला गए। और ये का? तो ऐस बोल देत हैं, जैसे लागत बा हमार सबके काम ही खत्म बा। हाँ। ये हमार सबके कुछ है नहीं, ये अकेला ही माई बाबू पैदा भई यही। टिकैतिन भई हैं, कुल राज रियासत लेके, अब इतनी बेर हमार सब रोटी पार कर दीन, एक लोटा पानी, और जाए बिना खड़ा जवाब देत हईन, कहत हईन, जा चाहे रहा। इनके कहे से कुछ न होए। चला हम दिमाग लगावत है, जब तक विदाई भरे के माल ना गोलियाई जाए, तब तक एस खसकू जी। हम दिमाग लगाई, साथ तू दिहू। चल ठीक बा। रात के जब ये सोवे तब रोज रात ही रात 4 दिन कांड करब। कांड करब, होई जाए विदाई भरे के। हाँ, विदाई बिना लेहे खसकब ना। हाँ, चल। अरे खेत लिहिन, बारी लिहिन, गाय लिहिन, भैंस लिहिन, घर दुआर लिहिन, जगह जमीन पूरा ले लिहिन, माई जितना गहना रहा कुल ले लिहिन। अब इनकर भरम है, ए खिचड़ी घुघरी देत रहू, आए गए साड़ी चबैना, लाई चबैना, बर विदाई देत रहू, 100-50 हद दे देत रहू। अब बेटा बेटी के बियाह परत, इमली सिमली घोटाई देतू, और तोहे का करे के रहा, अंगार दर रहे हो? चला बहिनी, चला मुँह धोवा, अब इनकर वाली। पुरान मनई हो, तू सोचबू जाए दे, नाई देस, नाई देस, लेकिन हम तो बिना लेहे जाए नाई सकित। चला आवा। चला। जात है हम चुमार के घास करब, माई लोग यहीं खिसिया के रही हैं, अपन कह जान अपने चली जात जाए। बहिनी, का रे? वह देखे माई मोटका भैंसिया हथियौ के, या डेलरा लेहे चली गइन खेते में, विदाई न करी हैं ये। ये सोचत है ये सब अपनाई जाए। चल, आओ हम त दिमाग लगा जाए। खिसियावत हईन। सीधे और घी निकरे, टेढ़ी के निकारा। वो विदाई ना करे चाहत हैं, चल। चल, तलवे तोरी। चल, तोरा जाए। तू तो डोलू नाहीं पावत है, जल्दी, जल्दी, जल्दी आवत है। हाथ हटा। हाँ, मार, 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 मार। अरे, अरे, खुल गए, खुल गए, खुल गए, खुल गए। चल, अब हमन के दिमाग अरे, हमार पसीना छिटक गए। पता न केथा ताला है, लोहा है कि और कुछ है। अरे। तू खाली तेल है, संगे संगे लेबू, कुल मेहनत हमसे करवावत है। देखा कौनो आवत ना है। पकड़, पकड़ एका। रुक, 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 पकड़ ना तो होक लगा दिया। रुक, रुक। अरे, पकड़ तो। रुक रे, रुक रे। हे भैया। मार, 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 मार। बुढ़ा गया। बस, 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 खुल गई, खुल गई। चल। निकल। चल। अरे बहनिया निकल। बहनी जल्दी कर। अरे राम रे। हाँ, हाँ, हाँ। चल, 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 चल। बड़े आइडिया तो पे ढापे हैं, चल। ठीक है। माई। अरे, बड़ा सामान है रे। अरे, हमारे अब तो सोचे रहे खाली सड़िया दे दे, चली जाब, चली जाब। अब तो जितना सामान पाइब ना, कुल गायब करब। हाँ। पकड़ एका, अपने नंद के बिटिया के बियाह न्योता करे। चल, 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 निकल, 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 निकल। पकड़ा तो। हाँ, हाँ, पकड़े है, चल। ये अपने बुढ़िया के दे दे, वो है। ठीक है, ठीक है। ले चलो कुलभूषण भैया। मिक्सर। बुढ़ाई जाओ, कभू देखे हो ई कुल? नाही रे। देखे हो? निकल, निकल, निकल। धर, धर, बाहरे, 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 बाहरे। चल, बाटिन माई घास करत ना। ताला मार गई हैं। ले देख, चल, निकल, चल, ले। ताला मारे हैं। हाँ, एक साड़ी। पकड़ा। हाँ। इतनी साड़ी धरे बाटे, बिना झिल्ली के धरे बा। पन्नी हटाई मतलब हमारे ना, इतना जगह बनवत बा, पकड़ा। हाँ। जब लुटता ही है तो कस के लूटी। चल, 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 निकल। अरे, मीम गहना धरे बा। एका बहिनी तई पकड़, एका तई पकड़ ता। चल, चल, उ गिर जाए, हम तो पकड़े हैं, वो गिर जाए। गिरे कैसे है? इनके नैहरो के सामान हम चोराई ले। हाँ, के हरिया देख, देख, आवत ना आइबे। अरे, अगर लब्भा पे सोचत है, कितना हवार, हवार छोल ले घास। ई क्या हो बहिनी? लहंगा पहिने हथिन। हाँ रे। एकत हम लेबे, अपने जेठनिया के बेटा लोग बियाहवा में पहिनबे। हाँ, हाँ, ले, ले, ले। हे बहिनी, अब चल बंद कर, अब बंद कर, हमें सब काम भरे के होइए। होइए ना? हाँ। चल, एक आध थार और लेबे। ये ले के मन कहा ले ले। ले, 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 जैसन तू कह, जब तू लेबू एक खेत, एक खेत हमहू चाहे। ले, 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 ले। हे बहिनी, हमें बहुत पसंद बाटे। इहे? हाँ, बहुत पसंद बा। अरे, ले, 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 ले। काहे से तू बूढ़ पुरानिया का बिनत हो, ई कुल हम सब बिनित उनित ना है। ले, ले। जवन तू देहे रहो ना, उहे रिहा। अब चला। तू बंद कर, हम तर पर आई। बंद कर, वही पकड़, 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 बंद कर जल्दी। आ जा तू, हमार तोहार है क्या दर्द जोग बात है, टूट जाए, टूट जाए। चल, हमें तोहे जान छोड़ाई चलाई बाकी। चल ले। ए बहिनी, बेगिया रचिल्ला पक देती न तख्तवा पर रहा। हाँ। बेगिया रचिल्ला पक दे भल ले। जल्दी से लिया बहनिया, आई बुढ़ान जवानी दिखाई दे, जल्दी लियाओ। ले, हले, हले, भर, भर, भर जा, लेके आइए। अरे बहिनी, हम तबई बैग न खाली के लेके आए रहे, खाली एक साड़ी है धरे रहे, हारे गाड़े सोचे रहे पहिन लेबै, और नाई लेके आए रहे। बहिनी, अपने बैगवा में भर ले तू, एक आध हमारा हिस्सा हला, अपन हिस्सा। तू अपन मूड़े धइल हो। तोहार हाँ जान, वहीं चलब अब्बे और बसे फसे बतलाउगल होई जाए। हले, हले, कम से कम गहनवा गहनवा दे, गहनवा दे। हमहू आधा ले। चला पहले लेहू आधा आई हऊ। बुढ़ाई जाए तू का करबू, गहना गहने जाबू का? जीजे छोड़ के और केहू जवैया हऊ। अच्छा, हले, भर ले, चल। इतना सुंदर सुंदर धरे ना पूछा जिन। अरे देख भौजी आवत ना है, अरे। बंद कर, बंद कर, तो बंद। हमर जात पड़ताल ज्यादा हऊ। बंद कर, बंद कर। ना जात पड़ताल में ना, सोचा कि हथवा से लेके चलत रनो परोसिए भाई निस्ती देख ले। रनो परोसिए का कह ले ये हमार तोहार कह दे भौजी ये गन दवाई की। चल। रनो परोसी जन ही क्या? चल, नीचे भाग। आवत। एका तू पकड़ा। एक तू पकड़ा, एक हम ले लेत हई। चला। बैग तू टांग ले गोल के बाटू। चल। हले इधर ले। करे दुआरिया पे आवत अरे चल तू महारानी। बहिनी, गिरी जिन, देखी मोटाई गई ज्यादा। नहीं, नहीं, गिरब ना। अरे धीरे से नाहीं बोलत है, तो तेजी से बोलत देख, देख, आवत त नाहीं बे। अरे चला आए, का होगू, लब्भा मारत हो अपना लेके निकर लप से अहीं आपन देखा जाए, का हमन के घरे पकड़े हैं? इतना तो लाद लिहे हउ लालच के मारे, तो हम बुढ़ाई जाए, सोचत हउ कितना लेख में चली जाए, गउँवा दस वाले देखी का कहिए। चल, ऐसे रोडे रोडे निकर, अब टेम्पू पकड़ लेबे। देखा, बुद्धि कैसे बतावत है। टेम्पू पकड़ लेबे। जानत है, हमहू के मिले नहीं देब ना, जबरदस्ती छोड़। चल, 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 निकर। तू तो रोडे रोडे चिल्लात हन, रोडे कहीं ना चलब। चला, से भगवती के पीछे कहीं खंझाटी में कहीं निकर चली। चल, अच्छा, चल। इतना घास बहुत कइले है, चली अब गोरुन बाल के नाय दे, खाइ ले, खाइ लेंगे, तन खुदे पेट भर गया। बहिनी, जितना ही ढेर लादे है बुढ़ाई में, उतना ही तेज भागत है। अरे, टेम्पुआ। दो चार ठाउँ के। अरे, ये देखा, अरे मोरी माई रे माई, ये देखा चोटिनियन के, ये देखा हमार घरे लूटे जात हैं। अरे बहिनी, अरे, ये देखा, ये घरे लूट के ले चली जात हैं। देखा ये, ये देखा। तो हम का नैहर करे आए रहो कि लूटा मारे आए रहो? अरे मोरे बाप। ये बताओ। अरे, गजब बेइज्जती भई हमन के। कौन बेइज्जती तू और जब नहीं जाए विदाई देबो, माई बाबू मर गया, का ससुरो में बेइज्जत कइ जाब का? सीता अपने नैहरे ना बालू बुकाई के रहन, तबो नैहरे के शान नहीं जाए देत रहे। हम चली गए घासी का, इनसे लूटे मारे बैठी है। तो हम सब ले जाए दे। का करबो, माई बाबू नहीं देहन तो नहीं बिना। धरो, बहुत जल्दी धर जा, धर जा। ए देखा, छोरा खाइन धरा, धरा, हमने तो ना। भाग जा, जा कहा भाई। अच्छा, अच्छा। जा, जा यहाँ से। तोहरा हमन के ना कुछ बा। एको नहीं दी। हाँ, नैहरे आए हो तो ताला जब कई का होई, चाबिये हेराई गई। मार खाना तोड़ दे। ले जाए। अब हम मार देबै, भाग जाओ। कैसे मार देबू? नहीं। हाँ, अब तो हम सब ले जाए दे। भाग, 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 भाग। बहनी छोड़, भाग, बहनी छोड़, पकड़। बहनी, बहनी, क्या थरवा? बहनी थरवा। अरे, ले भाग रे। अरे मोरे बापा। अरे। उठ रे। मार, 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 मार। अरे, माई, माई। बहनिया, बहनिया, बहनी, ते उधर आई, ते उधर आई, जल्दी चल, जल्दी चल। अच्छा, ले जाए दे, बहन। अरे, बहनिया, बहनिया, उनसे है, जल्दी ले चल। भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे। तेरी खेत बाड़ी। अरे, मोरी माई। ए ना, ना, मैं मार के लेके चली गई कुल छोड़ छाड़ के। अरे मोरी माई रे माई, कपार हमार कुल मारिन फोड़ नाइन। इन्हन के अगर हम विदाई से अच्छे से कइ दे होइत, एक एक ठे साड़ी लुगर दे दे होइत, 50-50 ठे रुपया तब विदाई कइ दे होइत, अच्छे से चली गई होती। फिर काहे के इन्हन लूट मार के लेके जातीन हमार कुल। बचपन से इन्हन यहीं रहते रहे, हम तो काली का रहे, यहाँ मलकियाना देखावत रहे। उन्हन के अच्छे से विदाई कइ दे होइत, चली गई होती लेके अपन हिस्सा।